जिज्जी, एक रात नचले में केतना पैसा मिली? देखत त बाटू कुल मनइया हू हुल्लर मारत बाटे, हू मजा आवती बा देखे के, का बतइबे करी हो हमार बड़की जिज्जी। अरे कुलिन जैसे नचबा, जतना बढ़िया नचबा वतने पैसा मिली। अरे हमार बड़की जिज्जी, देखत ही केतना निक निक एकदम पूरा लाइटिया मारत बाटे, उ निक चमकत बा। हमार बड़की जिज्जी, हम कहियो न सोचले रहनी कि यह नाचे के मिली। एकदम से हो हमार बड़की जिज्जी, जब है बजवा एकदम ढिच ढिच बाजत बा, एकदम से करेजवा हिलाई देत बा। हाँ ललकी दखिनहिया, उ गजब डांस करा कि एकदम से नंबरिया पे नंबरिया मनई निकाल के अपने जेब मन से लुटावे। आपन तो जल्दी से प्रोग्राम खतम कइके घरो चले के बा, नहीं त बनवारी खोजे लगिहैं त जनती बाटू बहुते जुलुम कइ दिहैं। हाँ हो हमार बड़की जिज्जी, हमहू अपने बुढ़ऊ से चुप्पे आयल बाटी, कहनी जात बाटी शादी में, हमरे सहेली के बियाह बाय। उ कमर तोड़ा डांस करा कुलिन ताकि जे देखत बा औरो सट्टा दिए। का कइ जा हो हमार बड़की जिज्जी, नाचे थोड़ी नहीं आवे के परती, अगर हमन के मर्दा पैसा कमाई के देता, जब ना देता त का करी? अरे हमार बड़की जिज्जी, यही सुन नाची नाचब के फेमस होइ जाब हमनी। अरे हमार बड़की जिज्जी, तू दरुआ पियाए दिहे बाटू, दरुआ पी के उन नाची आवती बा कि का बतइबे करी, नहीं हिम्मत ही ना लेती रहली स्टेज पर चढ़े के। अरे ललकी, हमरो त हिम्मत ना लेती रहली, इतना बड़ा स्टेज बा कैसे चढ़ी, लेकिन हमार बड़की जिज्जी के कमाल बाय। अब लगावला कोई बढ़िया ठुमका एकदम डिस्को वाला। अरे हमार बड़की जिज्जी, कहीं अपने अपने नैहरवा तय में केहू आयल है? आ केहू अइले रही त का करी रे ललकी दखिनहिया, जौन हमने के थोड़ी नहीं केहू चीन्ही पाई, देखत त बाटी मुँह फुल लाइट मारत बा, केहू चीन्ही पाई की है? ऊपर से हमने इतना मेकअप वेकअप लगा के एकदम गोरहर होई गयल बाटी, नहीं त गौआ मन के मनइया त हमें के करिया करिया देखले बाटे त कैसे चीन्ही पइहैं? लेकिन हमार बड़की जिज्जी कुछ भी होए, नचले में इतना निक लागत बा, का बतइबे करी अब। हाँ, कुल्ही नहीं त हम अकेला नाचे आवत रहनी, त इतना भीड़ भाड़ ना लगत रहल, तोहनी आयल बाटा, देखत त हया केतना भीड़ लगत बा, इतना कुल मनइयो नाचत कूदत हन, इतना खुश हयन कि का बताई तोहनी से अब। यतनी निक नाची आइली एकदम से, अबहिन तक आज तक हम ऐसन नाच देखले हे न रहनी नी, केतनी बढ़िया डांसरवे आइली हइन। शाबाश ललकी दखिनहिया, जियो, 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 शाबाश। देखा त केतना मनई ताली पीटत बाटे तोहनी के नाच देख के। का बताई हो हमार बड़की जिज्जी, केतनो बढ़िया नाच गाइ ले, कान काहे हमने फेमस है ना होत है, अपन कलाकारी केतनो देखाई। हिम्मत ना हारा हो दखिनहो, पता न कान काहे हमार जीव कहत बा कि यही से हमने फेमस होई जाबे, हमने के सब सपोर्ट करी। हे ललकी, तब हमने हीरोइन बनी जाबे, तब हीरो हीरोइन के साथे हमने के डांस करे के मिली ने। हाँ दखिनहिया, एम्मे सब बहुत बड़े बड़े लोग आयल बाटे, देखत ही ना बाटी, इतना बढ़िया तबत कहत बाटी, बहुत बढ़िया डांस करे। जियो, शाबाश, शाबाश, और बढ़िया नाचा, और बढ़िया नाचा रे। ऐसन डांसर तो आज तक हम देखे नहीं, का बताई, इतनी निक डांस है। देखत है रे ललकी दखिनहिया, देखा बुढ़ावे उढ़ावे कैसे बोलत बाटा, कहत बाटा बहुत बढ़िया डांस है। तोहने दुनहुन का ललकी दखिनहिया कमरिया बहुत बढ़िया हवे, अपन कमरिया लचकाए लचकाए नचता काहे? हमार तो तनकी मोटी बा, उतना बढ़िया ना नाची पावत बाटी। बहुत प्लास्टिक करी ला घरा तनकी हमार कमरिया पातर होई जाए। अरे हमार बड़की जिज्जी, तू हमें सपना पुराए देहलू, पूरा कई देहलू, हमें सपना माने परी। हमार बड़की जिज्जी, तू हमने हन का सहेली हऊ। हे हो हमार बड़की जिज्जी, हऊ देखा कि मने ये कैसे ताकत बा, देखा, देखा कैसे ताकत बा, हथवा में देखा केतना पैसा लेल बा, लेकिन बहुत दूरे खड़ा बा मनइया। एतना भीड़ लगल हो हमार बड़की जिज्जी, मनइया आ न पावत बा हमें के लगा, नहीं तब देखा तू हमें के ऊपर केतना नोट लुटावा तू। अरे दादा रे दादा, ई काई तो ललकी दखिनहिया मोटकी, एनने निहाइल बाटी नाचे, आय हो राम। एनने पूरा गौवा का नकिया कनवा कटा नहीं है लगत बा तीनों मिली। अरे दादा रे दादा, कहा अपने गौवा मन से हमहीं अकेला आयल बाटी, नहीं जवने मनइया देखत आज का कहत है। अरे हमार बड़की जिज्जी, हाउ देखत बाटू, हमार बुढ़ऊ लौकत रहन है, अब का करी, मुँह घुमाए लेली अपने बुढ़ऊ ओर से। ध्यान मत दे ललकी, ध्यान मत दे, अपने डांस पे ध्यान दे, फेमस तोके यहीं से होवई के पाए। सही कहती हूँ हमार बड़की जिज्जी, लेकिन घर गइले बाद हमार बुढ़वा कहीं हमार धुलाई न कई दे। अरे ललकी का बताई, तोर बुढ़ऊ बुढ़ापा पे रंगीन बा, आयल बा एकदम डांस देखे, एकरे लाज शरम ही ना लगत बा। हम तो सोचले ना रहनी कि तोर बुढ़वा आई देखे। आवे दे दखिनहो, तकाओ हम के हम ना नाचब, नाचब, एतना नाचब, आज हम बढ़िया के नाचब। अबहिन के कैली ललकी बढ़िया बाती, त बुढ़वा पे ध्यान नहीं मत दे, देबे न कर ध्यान, आज ते नाची पे ध्यान दे अपने। अरे बुजरिन के लाज शरम ही ना लगत बा, कैसे कैसे नाचत बाटिनी। गाँव में तीनों दम शरीफ बनाई के नाटक करे, राती भर में काव करे, कुल कहीं जात बाटी अपने सहेली के बियाहे में आई है कुल नाचा जा। चल घरे आज नानी ले ले तब बताई, नाची लेवे दिया, अब का इनके बेइज्जती होइ जाई। अरे हमार बड़की जिज्जी, नाचत नाचत हम कमरिया टूटी गईली। चला कुलिन अब घरे, अब अपन प्रोग्राम समाप्त है, अब खतम होइगा ना अपन प्रोग्राम। लेकिन तो मजा आइगा बड़की जिज्जी, मजा आइगा, मजा आइगा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।